आश्रम पे आइए बच्चा ना। जब आश्रम पे आएंगे तो पता चलेगा ना कि आश्रम कितना आगे बढ़ा है। अयोध्या में काम थोड़ा ना रुक रहा है, पूरी तरह से अयोध्या में एक एक भक्त इस समय 24 घंटा नारा जय श्री राम के लगाते हुए वो बहुत खुशी और आनंदित महसूस कर रहे हैं अपने आप को। जितने भी भक्त आ रहे हैं, उड़ीसा से, चेन्नई से, अच्छा, बाहर के भी भगत आ रहे हैं? तेलंगाना से आ रहे हैं, छत्तीसगढ़ के लोग आ रहे हैं। हाँ, हाँ। आप आश्रम आके देखिए ना बच्चा। आइए, आइए बच्चा, कैसे हैं? और आप लोग, अरे भाई, आइए, बहन जी, आप भी आइए। सीताराम बाबा। हाँ, बढ़िया, चलिए बच्चा हमारा, आशीर्वाद, आशीर्वाद बच्चा, आशीर्वाद। बच्चा, आशीर्वाद। बैठिए। और कैसे है बच्चा, माई वाई ठीक है? हाँ बाबा, सब ठीक बा। बैठ जा बच्चे। और बच्चिया का कहाँ ये धूपिया में परेशान करती अरे, कहीं हमहू चला हो। बताओ, बिटिया भी आ गई। अरे, बिटिया के साथ आओ भाई, बहुत दिन हो गया, अगले पुण्यवासी में देखे थे भाई। हाँ बाबा, देखे। अम्मा की भी बड़ी याद आती है आपकी, अम्मा आती थी बेचारी, हैं, आए गोड़ धरे जाते जाते। एक बार तो अम्मा पैसा दे के हमको जाने लगी, तो हमने कहा, "नहीं माई, आप गरीब आदमी हो, दूर से आते हो, हैं, पैसा वैसा ना दो माई, देखो यहाँ आश्रम है अपना, किसी तरीके से दाल रोटी तो चलती ही है भगवान के सहारे हम लोग का, लेकिन आप लोग का आना हम लोग के लिए आशीर्वाद प्राप्त होता है।" बाबा, ऐसा है तो अयोध्या में बहुत भीड़ होत बा, एक मारा ये जान लिया, मन वो ना कहा था, आवा, आवा का जैसे मान लिया बैठ जा बच्चा, बैठ जा। आवे, मैं ये जान लिया बैठ जा कि बच्चा, बच्चा, बैठ जा, बैठ, जय, जय, जय। नहीं बच्चा। एक मारा ना आवा, मन भाती आवे, आवे, ये जान लिया कि बच्चा, जय। बच्चा, अब देख, एक चीज हम बताएं बच्चा, हम अगले परिक्रमा में भी हम देख रहे थे कि जो देखो, अपने जो लोग हैं, जैसे मंदिर जो आश्रम आने वाले बहुत क्लोज जो होते हैं, उनको निगाह रखते हैं हम। हाँ। अपने जो लोग हैं बच्ची, हाँ। जैसे इनकी अम्मा है, हम अभी तक नहीं भूल पाते हैं। हाँ। का करे बाबा, हुआ जाए, दर्शन वर्शन मिले नहीं, यहाँ ये गए रही, का रही, वहीं ये जान ले, तनपरिया मंदिर के भाई, देखिए, छुटाए गए, बेचारे ना आए गए। देखिए, आज हमसे बतावे लागे नहीं, बहनी, देखिए, हम एक बात जानता है, बड़ा तेजी से विकास हो रहा। प्रभु श्री राम का जब मंदिर बनना चालू हुआ हमारे यहाँ, पूरी तेलंगाना, छत्तीसगढ़, बिहार और अन्य राज्य, अन्य जनपद से, गैर प्रांत से लोग 24 घंटा भक्त आ रहे हैं। 24 घंटा। आप तो ये अपने मन से हार गई हैं। यस बाबा, हुआँ गरीबे दुखिया किए जान के दर्शन नाहीं करे के मिलत। नहीं, जितना बड़ मनई बाहर के आवत है, जेकरे पास इतना इतना उबाल लाए लाए हुआँ चढ़ावत है, करत है, उन्हीं के दर्शन मिलत है। नहीं, नहीं बहनी, हमरे सबका बाबा, हमरे सबका गरीब दुखिया के दर्शन नाहीं मिलत। बहनी, हम एक चीज जानत हन कि एक ठो कहावत ना है, "जाकी रही भावना जैसी, देखी प्रभु सूरत तिन तैसी।" हाँ। बहनी, सही बात। आपका विचार अच्छा हो बहनी, जैसे आप इतना दिन से एको पुण्यवासी छूटत ना रहा बहनी। हाँ, सही बात। बताइए, शिवरात्रि तक का आपकी वो एक ही जो को बहन थी, कौन थी, साथे सब लोग आई थी, अम्मा के साथ में? अब बाबा भीड़ हो, इतना पहले ना लाग रहत रही, मारा एको पुण्यवासी ना छूटत रही। नहीं, नहीं बहनी। कब्बो हिम्मत नहीं हारना चाहिए बहनी, अब तो और आसान हो गया। खाने पीने के लिए लोग परेशान रहते, पैसा लगता था, अब तो सब फ्री हो गया बहनी। जगह जगह वो चल रहा लंगर, आपको प्रसाद पानी मिल जाएगा बिना पैसा के बहनी। अरे बिना पैसा का बाबा, गरीब दुखिया बाबा, कौनी मंदिर से आया है? बच्चा, बैठा, बताएं, बैठा। मौनी बाबा का नाम सुने हैं? मौनी बाबा का, हाँ। मौनी बाबा हरकारा पुरवा के पास। हाँ, हाँ। अयोध्या में जैसे जाएंगे दर्शन नगर से हरकारा पुरवा इधर मोड़ पे, हाँ। परिक्रमा तो है बहनी, आप तो जानत हो बहनी, आपको बताओ, इनका बताओ बच्चा का। हाँ? मौनी बाबा भैया, आप क्यों को तुरंते पता लागे बाबा जी वहाँ। छोट भर के कुटिया है बाबा, तो गरीब आदमी है, लेकिन भगवान सहारे सब चल रहा है। ना बहनी? बाबा, अयोध्या के ना एकदम जाए के मन करत। बहनी, हिम्मत ना हारो, हिम्मत ना हारा जा। तो ये मोह, माया, लोभ, इनके, उनके, ये हुआँ नहीं गए, हुआँ काम रुका बाय, झउआ खेते में काम परा बाय, ये सोचे सोचे तो मनुष्य का जीवन खत्म हो जाता है। खत्म हो जाता है। तो कुछ ये उम्र आए, भगवान के कुछ सहारे, भगवान को भक्ति कर लियो। जब तक अपना न करे बाबा, केहू हे जाने भगवान, चाहे बाबा हुआ, चाहे जे हुआ, हमरा सबका कहूँ ना है ना कि लाइक बाबा दई जइहैं। बहनी, बाबा कमाल ही करत हैं। अम्मा एक बहनी के रहत रही नी, जब कहा अम्मा चलो देर होत बा, तब तक बैठी रहे बेचारो, उठ के आवे मन ना कहत रहा माई के। हाँ। बताओ। गरीब देखा तू बाबा लुटियारा जैसे लूटा थे, देखा तू। नहीं, हाँ। हुआँ चढ़ाओ, हुआँ चढ़ाओ, अरे, ई का गरीब मनई के रहबन के का चढ़ाओ। ई का होता है बहनी, देखो, आप लोग आवत हैं, अगर कुछ प्रसाद दे दीत हैं या कुछ हमहीं तो का मिल जात बा, लेकिन नहीं, भगवान सब पूर्ण करी है बहिनी। हाँ, पूर्ण ठीक है। मतलब बिना करतब के ना पूर्ण हुई। बहिनी, सब कुछ देखो, एक कर्म तो करने पड़ेगा आपको। तब? ये नहीं कि आपको घर पे बच्चों को नहीं पढ़ाना है, आप पहले पढ़ाई लिखाई पूरा ध्यान दीजिए, लेकिन समय निकाल के बहिनी, त्योहार पे अगर कुछ रहा है मौके पे, तो जरूर मंदिर चला आवे बहिनी, ठीक है ना? आप लोग आवत हैं बहिनी, कितना बढ़िया लागत रहा, आप तो बहुत पुराने अपने सब हैं। हाँ? हाँ, तो का करे आवे मंदिर वंदिर, हमरे सब ये जान ले कि नहीं बहिनी, ठीक है, आवा जरूर जाए बहिनी, ठीक है? हाँ, अब अम्मा से बतावा दे हमरे तरफ से, ठीक बा? हाँ, कि गुरुजी पूछत रहे। ठीक है? ठीक बा। आवत है अम्मा के लेके का बार दिखा लाओ, दर्शन करा लियो। प्रिया हमारा बाबा बूढ़ पुरनिया मनई कहाँ वही देखा था। हमारे सब चली ना पाए तो उनका जैसे मान लिया कहूँ कैसे उतनी भीड़ में करो। बहिनी, अब ऊ ठीक बा, लेकिन अब बुजुर्ग हैं अम्मा, थोड़ा लाए वो अब कम से कम जैसे ठीक बा। चला जाए आप, अम्मा से मुलाकात करा, बाबा, बाबा तो जावे करत है देखा। सब, अरे मंदिरिया के करीब करीब आओ जाओ सब बा, ठीक बहिनी। चलो बहिनी, मौका मिले तो हम आओ प्रयास करबे। ठीक बा, ठीक बा बहिनी, हमार जय हो बच्ची, जय हो बच्ची, बेटा, आप बच्ची हमार पैर नहीं छुआ जा बेटा। ठीक बहिनी, आवा दे बहिनी, हाँ? ठीक बा, बाबा, आवा दे, ठीक बा। ठीक, जय हो।